इतना टाइम होइ गवा, अबे तक एको मरीज नाई आन। लागत है आज हमार पूरा के पूरा दिन ऐसे खाली चला जाए का, एको रुपया के बोनी बट्टा ना होए। अरे नमस्कार डॉक्टर साहब। अरे नमस्कार भइया, नमस्कार। अरे बैठो, का दिक्कत परेशानी है? अरे हम कहत बाटी तनिक और अगवा बैठ जाता काहे ना, हैं? अगवा बैठ के कायदे से डॉक्टर साहब के दिखाई दे। अरे कहाँ अगवा बैठ जाई? अरे तुहू जौन जौन बात बतावत हू, अरे उनकरे हम मुड़वा पे बैठ जाई का? अरे भइया, तुहें का दिक्कत है? देखें डॉक्टर साहब, इनके बस दिक्कत यही है कि इनकर शराब नाहीं छूटत है। रोज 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 पी पी आवत है, एक्को दिन ऐसा नागर न जात होए कि उन्हें शराब न पियत होए। अच्छा अच्छा, शराब का लत है क्या इनको? अच्छा, हमको एक बात ये बताइए कि ये शराब शादी के पहले से ही पी रहे थे या फिर शादी के बाद पीना चालू किए? अरे नाहीं डॉक्टर साहब, का बताई, इन त शराब सदिया के पहले से पियत रहन। अरे तब त तुहें इनकरे साथ सदिये नाहीं करे चाहत रहन, तुहू शादी बियाह कइके फंस गयो इनसे। अरे नाहीं डॉक्टर साहब, शादी के पहले तो शराब कम पियत रहन। हम सोचे कि केदन शादी बियाह होइ जाए तो शराब छोड़ दइहैं, लेकिन देखत बाटी शादी बियाह होइ गवा बाटे, तबो शराब पियत बाटेन। का हो, शराब खूब पियत हो का तू? अरे हाँ डॉक्टर साहब, पीत है। अरे त शराब काहे पियत हो भइया? अरे हम कहत बाटी छोड़ दे। अरे नाहीं डॉक्टर साहब, देखे हम शराब वराब न छोड़ पाउब। असल में जब हम कभौं कभौं बहुत ज्यादा शराब पी लेइत है, त अपने माई बाऊ के घरे से निकाल देइत है। अच्छा, तब कहाँ बाटेन तोहर माई बाऊ? अरे जब हमार नशा उतर जात है, त फिर जाइत है लिया के चला आइत है। अरे यार, जब तोहें ऐसन दिक्कत है, तब त तोहें दारू छोड़ देइ चाही। अरे का बताई डॉक्टर साहब, छोड़े के त हम बहुत कोशिश करीत है, लेकिन हमार मन नाहीं मानत। अरे यार, तब मन मनावा, अब ऐसे कैसे काम चली? अरे का बताई डॉक्टर साहब, अरे हम त बहुत मनावे के कोशिश करे, लेकिन नाहीं माना। तोहरे मुँहे से थोड़ा थोड़ा बदबू आवत है, हमका लागत है अबहिनो तू थोड़ा बहुत दारू पिए बाटा। अरे हाँ डॉक्टर साहब, एक ढक्कन मारे अही। तबे ना डॉक्टर साहब, इन दरुइया पिए रहन, हमहू के इनकर गंधिया पता चला है, तबे हम कहे तू अबहिने चला डॉक्टर साहब के लगे। एक काम करा, इनके हम इहे सिरप दे देत ही, इनकर जितना दोस्त होई, इनकरे दोस्त के पिलाए दो। कहो डॉक्टर साहब, शराब तू हमार छोड़ावत है और ई सिरप कहत बाटा कि लइ जाके हमरे दोस्त के पिलाए दें, ई कैसे? अरे यार, हम कहत बाटी, शरबवा त पियावत तोहर दोस्तवई होइहैं, जब उन्हने छोड़ देइहैं, तब तो तोहर छूटिन जाए। बात तू एकदम सही कहत है डॉक्टर साहब। अरे का सही कहत हन, घंटा सही कहत हन। अरे हमार गलती हमार दोस्त काहे भुगतई? अरे हम कहत बाटी, उन्हन सुधर जइहैं, तू ऑटोमेटिक सुधर जाबे। उन्हन के साथे रहत रहत न तूहू एकदम से बहल्ला होइ गवा है। जब देखा तब राती राती पी पी आवत है। एका लइ जान के पियावा, 10-10 ml सुबह शाम, 10 दिन पिलबू देख लो, एकर अच्छा रिजल्ट देखे के मिले तोहें। और ई जौन सिरप है, 200 का है। अरे डॉक्टर साहब, हमका पता है, अरे लेबे न करिहैं, इनकरे पास उतना पैसवे नाही है। बतिया तैन सही कहत बाटेन डॉक्टर साहब, पैसवा तो हमरे पास नाय बाटे, का करी, जितना के जितना हम पैसवा रखे रहित है, पूरा के पूरा इन्हें चुराए चुराए पी खाए ना आवत हन। अब केतना हम कहाँ कहाँ चुराए चुराए रखी, हम तो इन्हें से उबियाए गई बाटी। अब का करबू, बेवड़ा लोग के इहे तो आदत है, तू कतौ पैसा रखे रहबू, लेकिन उन अपने पिए भरे के जुगाड़ निकालिन लेइहैं। अरे का बताई डॉक्टर साहब, एक घरे में हम पैसा रखे रहत रहे, दरवाजा में हमेशा ताला लगाए रही, उ दरवाजा के तालो तोड़ी डालेन, अलमारी के ताला तोड़ी डालेन। अरे चुप रह तू महारानी, तू त और, अरे ये कोनो रिपोर्ट लिखावे ना आई हो, दवाई ले आई बाटू, दवाई लेके चुप मार से चला। ई बतावा हमका, इन घरे में इतना चोरी वोरी करत रहत हन, घरे में के तोहार गहना वहना तो ना बेचे हन? अरे गहना कहाँ से बेचे दइहैं, गहना हम खन के मुने बाटी। अरे त इनकरे सामने तू बोलत हो, ऐसा न हो कि जहाँ खन के मुने बाटू, मोय से खोद के निकाल लें। अरे नाहीं डॉक्टर साहब, अरे हम त सुनबे नाहीं करे कि इन खन के मुने बाटिन। अरे फालतू बात हमसे जिन करा, नाहीं त हम सुई लगाई देबे। अरे रहे द डॉक्टर साहब, इतना परेशान जिन होवा, हम चलत ही। अरे हे भइया हे, अरे सिरपवा लइ जात हो, पैसवा एकर? अरे डॉक्टर साहब, अरे हम कहत ही, जब सिरपवा हमार दोस्त पीहैं, तो पैसवा हम काहे देई? डॉक्टर साहब, तू इनकरे चक्कर में जिन पड़ा, हम तोहार पैसवा पहुँचाए देब। चला ठीक है, जब तू कहत हू त मान लेत बाटी, लेकिन उ तोहार जौन आदमी बाटेन, ओन बहुत कंजूस हन। अगर ओन आए होतन दवाई लेने, तो जान लो बिना पैसा ले हम जाए ना देत। का करी, ओन दवाई लेके चला जातेन, पैसा वैसा ना देतेन। नाहीं डॉक्टर साहब, हम तोहार पैसा पहुँचाए देबे। अरे नमस्कार डॉक्टर साहब। अरे नमस्कार भइया, नमस्कार। डॉक्टर साहब, तनिक यही हमरे रिपोर्टिया में देख लेता, का दिक्कत परेशानी आहे हमके, एक्सरे के रिपोर्ट आहे। रिपोर्ट के हिसाब से टीबी बतावत है, तोहरे टीबी बा। अरे नाहीं डॉक्टर साहब, हमार बीबी तो घर पे बा। अरे तोहरे टीबी आहे, टीबी। अरे डॉक्टर साहब, हम कनवा से तनिक कम सुनीत है, थोड़ा और तेज बोला। अरे त केतना तेज बोली यार, गटइया आपन फाड़ी डाली का? अरे ई जौन हमार रिपोर्टिया है, रंगीन नाही है, सादा है, सादा। अब तू हमार दिमाग खराब करत है। अरे तोहरे बीमारी में टीबी है, उ कहत बाटी। अच्छा अच्छा, हमरे अंदरवा? हाँ, तोहरे अंदरवा। अरे तब डॉक्टर साहब तनिक तेज बतावा करा। अरे त हम तेजे बोलत ही यार, अब जब तू सुने नाहीं पावत बाटा तो का करी हम? तब डॉक्टर साहब, तब का किहा जाए? अरे का किहा जाए का? दवाई दर्पण चले, 6 महीना एकर कोर्स होत है, 6 महीना तक दवाई तोहें खाए के पड़े। 6 महीना तक लगातार? अरे हाँ तब का, 6 महीना तक लगातार तोहें दवाई खाए के पड़े। अगर बीचे में दवाई तू छोड़ देहे, फिर तब तू जाने, तोहार काम जाने। तब देख ला डॉक्टर साहब अपने हिसाब से, आजकल के जुग जमाने में जौन तनिक बढ़िया ट्रेंड पे चलत होई दवाई, वही दवाई दियो हमका। एक सेकंड रुक जा, पहले रिपोर्टिया हमके और देखे दे। कहो, ई बतावा हमका, तुहूँ दारू खूब झार के पियत है? अरे नाहीं डॉक्टर साहब, यह तुम्हारे अंदर खासियत है, दारू तो हम नाहीं पीत। तू दारू नाहीं पीता, एकरे माने जवन रिपोर्ट में निकला है, सब गलत है। लिखा बा का डॉक्टर साहब उम्मा? अरे त जब पीबा दारू, त लिखा ना रहे अम्मा। दारू वारू तनिक कम कइ दे। हला ला, पकड़ा आपन रिपोर्ट। तोहरे लीवर में दिक्कत है। हला ला, हे ये सिरप लइ ला, सुबह शाम 10-10 ml पिया। और अगर तोहें लीवर में ज्यादा तकलीफ लगे, खाना वाना ठीक से हजम अगर नाय होत बा, तो तीनों टाइम पी लेहा। तब पैसवा? अरे त यार, पैसवा तू देबा ना, का हम देब का तोहें? अरे त डॉक्टर साहब, उहे त पूछत ही तोहसे। अरे पैसवा केतना भवा? पैसवा 150 भवा बाटे। डॉक्टर साहब, अबे हमरे पास पैसवा नाय बाटे जाने, बारिश वारिश के सीजन चलत बाटे, घरा हमार मड़ही वाला रहन चुगत बाटे, उहीं पे तनिक पन्नी वन्नी डाल के छवावत बाटी, जैसे हमरे पास पैसा होए वैसे लिया के हम तोहें दे देब। अरे यार, तू लोग यार दवाई ले अउबे, उधारी कइके चला जात है, ओकरे बाद साल भर देखाबे न करबे। अरे नाहीं डॉक्टर साहब, अरे अइसन कोनो बात नाहीं है। अरे जैसे हमरे पास पैसा होए तुरंते हम लिया के दे देतो हैं। चला ठीक बाटे, जा लइके तुहूँ। अरे राम राम डॉक्टर साहब। अरे राम राम भइया, राम राम। डॉक्टर साहब, आजकल ई एरिया में तोहार बहुत चर्चा चलत है। अरे हाँ यार, असल में एक ठे ऑपरेशन वाला केस आ गया रहन, वही हम कइ देहे और पता नहीं कैसे सक्सेस होइ गवा। यही के वजह से थोड़ा चर्चित में आ गवा बाटी। अरे ई चर्चा के हम बात ना करत ही। अरे गौवा वाले सब कहत हन कि रमेश जौन डॉक्टर बाटन झोला छाप, बहुत लूटत हन आजकल। अरे यार, कहाँ लूटत ही यार? अरे अच्छा अच्छा तो दवाई देत ही। अरे डॉक्टर साहब, हम कहत बाटी, न होए राजू, अबकी बार लड़ लेता तू विधायकी। अरे तू का चाहत बाटा भाई, जौन दवाइया हम कमात बाटी, पूरा के पूरा वही में खर्चा कइ दे। अरे त हम कहत बाटी, अगर विधायकी न लड़बा तो चेयरमैनिये लड़ ला। अरे नाही यार, अरे तुहूँ जौन जौन बात करत है, अरे ई सब झंझट में हम थोड़ी नाही पड़ब। अरे यार, अपने दिमाग से सोचा, आज तू डॉक्टर है, अगर भियान के तू चेयरमैन बन जाबा, तब तोहरे पास केतना पैसा आए। अरे त यार, जब अइसन बात है, त हम कहत बाटे तुहीं न लड़े ला। हमें त भइया देखा, दुइ पैसा मिलत है, इही में हम संतोष ही। अच्छा चला ठीक बाटे, अब ई सब बात छोड़ा, हमके दवाई दे दे। का भवा है? डॉक्टर साहब, हमार सीना बहुत पिरात है। सिनवा में तोहरे जकड़न आहे का? जकड़न ना कुल है। अबहाँ तू कहबा कि सिनवा में मकरी जाला लगाया है का? अरे हम कहत ही हमार सीना पिरात है और तू कहत बाटा कि सिनवा में जकड़न है का? तब हमका लागत है तोहरे सीना में कफ जमा बाटे। अरे त निकाल द डॉक्टर साहब, हम त राजू लेकिन चहियो नाहीं कबहूँ पीत, तबो हमरे अंदर वो कफ कैसे चला गवा? अरे यार, त हम उ वाले कफ के बात नाहीं करत ही। अरे, अंदर एक कफ जमत है, ओकर हम बात करत ही। अच्छा, अच्छा, अबहीं का हम तोहार बात समझे। एक काम करा, पहली बात तू एकर एक एक्सरे करवाइ ला। का कहत है? अरे, एक्सरा करवाइ ला एक्खे। केथा क होए डॉक्टर साहब एक्सरा? अरे, सिनवा क होए यार, और केथा क होए? अरे, सिनवा क होए, उ त हमहू के पता है, लेकिन कहाँ होए? अच्छा, अरे, प्रतापगढ़ में जाके कराइ ला। अच्छा, प्रतापगढ़ में? त एस बतावे चाहे न तोहें, केकरे खिया होए? अरे यार, चाहे जेकरे खिया करवाइ लिहा यार, बहुत मेला खोले आहन। एकरे मतलब तोहार कमीशन नाहीं चलत। हला, सिरप लइ ला, यह तोहें पिए का है। ई सिरपवा कैसे पिए का है? एका का ढक्कन रोज पिए का है। एकर ढक्कनिया इतना बेहतरीन पैक है, पता नाहीं खुल पाए कि नाहीं। अरे खुल जाए, ना खुले तो प्लास से धइके मसक दिहे, तब तक खुले। लइ जाई है सिरप, एक सिरप 40 रुपए का है, दो सिरप का हुआ 80 रुपए। 80 रुपया? अरे डॉक्टर साहब, हम कहत रहे, ये सिरपवा हमका एक आध दो ढक्कन पियाए देता, अगर हमका तनिक फायदा समझ में आए, त भाई हम लइके चला जाब। अरे त यार, एक दो ढक्कन में थोड़ी ना जनाए, तोहई ई जौन दोनों बाटल है, पूरा के पूरा पिए के पड़े। अगर तबो फायदा ना समझ में आए, त और आके लइ जाए के पड़े। डॉक्टर साहब, कहा त तोहई एक हम राज के बात बताई, लेकिन तब पैसा मत लिहे हमार। अरे नाहीं बतावा, अगर काम के होई त न लेब। राज के बात बताई, जौन अपने गाँव के राज हन, उन्हें के लड़की से प्यार करत हन। ई यार, तू हमका राज के बात बतावत है? अरे त डॉक्टर साहब, ई राजे के बात है न। तू यार देखा, हमसे ढेर बतंगड़ी मत करे, 40 रुपया हमके दे और चुम्मार से जा तू। लावा, स्कैनर द, डाल दी वही में। कैश ना लेहे आया तू? अरे त हम इतना छोटा मोटा रकम लेके ना चलित। स्कैनर के व्यवस्था ना बाटइ है। चला जाए दे, बाद में दे दिहा। बाद में त अउबे न करब, कटहर पउबा तू अब।